हम्मे तो लागत बाटे कुछ तोहे मिल उल गया बाटे, बहुत खुश देखात है हो। काहे हो काकी, काहे हम खुश नाई रह सकित है? हमरहू चेहरा पे हमेशा 12 नाई बजा रहत है, हमहू खुश रहित है, ठीक है? और आज तो हम कुछ ज्यादा खुश रहबे। आज हम्मे छोटे भरे नाई, बहुत बड़ा चीज मिल गया है, बहुत बड़ा। अगर जो हमरे देवरान जेठान और हमरे बूढ़ा सुन लिहे ना, तो उनके वैसे आग लाग जाई, आग एकदम, सुनाए का जान लियो। अरे कहो मोटका, ऐसन का मिल गया बाटे तू हो? ऐसन तू का पाई गई बाटे कि तोहरे देवरान जेठान तोहरे बूढ़ा सुन लिहे तो उनके एकदम से ना छाती फाटे लागी, खाना नाई हजम होई, एकदम से ना टेंशन आई है? कौन ऐसन चीज पाई गई बाटे हो? तनी सा हमहू के बताओ तो, हमार सखी सहेली हो, हमसे ना बताइबू तो कहूँ तीसरा से जब बतावे? अरे तोहरे सुख दुख में, तोहरे परेशानी में हमेशा हम खड़ी रही बाटी, और ये सब चीज अगर जो हमें नाई बताइबू तो सोचा हमें कैसे लागी, हमरे दिला के कौन मेर ठेस पहुंची। हाँ? अरे बताइब, बताइब हो, तुमसे ना बताइब तो मने कैसे बतावे जाबे हम? एका बताओ तो, तू ही हमार सखी सहेली हो, तू ही तो हमार गांव भरे में पूरा एक ठो बात सुनत हो, और तो हम सब देखी कहीं वैसे एकदम से जरत है, एका जाने रहा हो। का बताई बहिनी, तू ही से खाली खाल बताइब, और केहू से कहे वहे ना जाई तू, खाली खाल तू ही से कहबे हम, और तू ही से बताइब, जाने रहे हो। तो पहले भैया बाबू बहिनी वीडियो देखत हो ना, तो चैनल का सब्सक्राइब कर दियो। आप लोग खातिर वीडियो लेके आई थे, आप लोग सब्सक्राइब करो, थोड़ा सा प्यार और सपोर्ट दियो हमहू कहिया। ए सखी, अम्मा हमरे फोन किहे रही, काव कहत रही कि बच्ची हो, आपन तोहरे दोनों बहिन बाटू, आउती एक दिन और चलित गोंडा तहसीलिया पहिया आपन खेतवा बरिया धन जायदाद घर दुआर जौन बाटे पूरा तोहरे दोनों जनी के नाव लिख देत आधा आधा। अब भाई है नहीं तो तोहरे ही दुई जने के होई ई ना। अब जब तक जिंदा बाटी अपने जीते हम तोहरे सबके नाव का कई देबे तो बड़ा सुकून मिली हम्मे। नहीं हमरे मरे के बाद भाई पटीदार गांव के आदमी कैसे काव करे हम ओके कुल नहीं जान पाइब। औती चली औती एक दिन और चली तोहरे नाव आवे कई देतन आपन, तब हम सुकून का मौत मर सकत रहे। ई तो बहुते सही बात बाटे हो बहिनी, बहुते सही बाटे। हियां मने तोहरे तीन देवरान जेठान बाटी हुई, 2-2 बीघा खेत नाई पड़त बाटे मुश्किल से ना। और तुहे अगर जो नैहरवा वाला खेतवा मिल जाई ना, तब तो तोहरे अधिकार हो जाई हो, लड़कन बच्चन के लिए तोहरे फैलहार हो जाई, का समझ लियो। यही के नाते तोहरे देवरान जेठान और तोहरे बूढ़ा कहिया देख के छाती फाटी जान पइहे तोहरी बतिया। का करा हम बतावे जाब हो सखी, का करा हम बतावे जाब? कौन हमें हियां भारू पड़ा बाटे कि चली वही लोग से ना हम बताई ढिढोरा पीटी कि हाँ हमें खेत मिल गए, खेत मिल गए। का करा हम कहाँ जाबे? अरे मिला बाटे हमें तो हमरे ही कामे आई, बतावे कहूँ हमरे कामे नहीं आई, वैसे हमरे कामे आई। अब यह एक दिन बर व्यवस्था बनाए कहिया अपने मनसेरू से ना कही और चली जाई नैहरवा अपन खेतवा बरिया लिखाए के अपन चली आइब और अम्मा से थोड़े मिल भेटाए आइब। अब बुढ़ौती ओनहु कहिया धीरे धीरे चरम सीमा पे आवत बाटे, तो हो सके 2-4-10 दिन, महीना दिन रहू के पड़े, तो मनसेरू के अपने मनाइब कौनो मेर से ना, आपनी बतिया तो उन्हें बतवही के पड़ी कि ऐसे ऐसे बात बाटे, तो मना नाई करिहे वैसे हमरे मनसेरू, वह मेर के नाई है, लइके चलिहे छोड़ के आई हैं। ए हाँ बहिनी हाँ, जितने ज्यादा हो सके ना उतने अपने माई के साथे रहो, उतने उनका सेवा सत्कार करो बुढ़ौती महिया, जानी पायो है, नाई कहूँ तहर छोटकी बहिनिया पहुँच गई ना, ज्यादा सेवा सत्कार कइ दिस तू ना पहुँचबू समय से ना, तो पूरा खेतवा बरिया उन्हीं के नाव लिख दिहे और तू पैबू नाई ठेंग, हाँ, एका जाने रहो, नाई तो बुढ़ौती महिया ई देखो, जे ज्यादा देखभाल करत है ना, वो नहीं उनके उतना दिल के करीब रहत है, और कहूँ तू मन से उतर गई हुई, तो कुल से हाथ धोए बैठबू। ये मोरे बाप रे बाप, ई तो मोटका भाभी खेत पावत बाटी अपने नैहरवा, नेवासा वाला, दादा रे दादा। आ चली, चली अम्मा से बताई, भाभी से बताई और छोटकी भाभी से बताई सबसे। अरे दादा हो, हमार तो छाती फाट गवा वैसे। नाई हो सखी नाई, ऐसन बात नाई बाटे। मनसेरू हमरे लेके गए बाटे मिली पहिया गन्ना, अब गन्ना बेच के चला आवा, एक टाली पर्ची और आई के बाटे, उहे ओका खत्म हो जाए छुल के, बेच वेच के उहो चला आवा, ओकरे बाद गन्नी गुन्ना कुल हो जाई खत्म। तब सोचित बाटे कि लेके जाई अपने मनसेरू कहिया, हमें छोड़ आवे अपना आवा घरा, अपन एक आध महीना रह लेबे, अम्मो के लगे अपन काम काज कराए कहिया, फिर ओकरे बाद चली आई हम। ये सोचित बा। बहुते बढ़िया दिमाग लगाई हो मोटका, बहुते बढ़िया। देखियो, तोहरे घरा वाले ना जानी पावे, ना तो तोहरे बूढ़ा और ना तोहरे देवरान जेठान, नाई करकच थाम दिहे, जाए नाई दिहे तोहे नैहरवा, एका जानी रखे रहो, जानी पायो है। जब खेते बारी वाला बात सुनी कि हाँ अम्मा तोहरे नाव करे जाती हैं। अरे नाई हो सखी, केहू से कानो कान खबर नाई हो देबे हम, यह तुमसे बताए गए बाटे बस, और केहू का हम मुँह जबान न खोले जाब केहू का आगे हम। अरे मोरे राम हो राम, कानो कान खबर नाई होए दी है ये। एतना कुल्ले धन जायदाद पावत बाटी और छुपाए छुपाए कैसे हजम कैली है, बताओ दादा रे दादा। चलित है, चलित है, अब्बा अम्मा से ना भाभी से बताई बाटे हम तुरंते, केहू के बतायो ना इनका देखाओ। ए छोटकी, मोटका से ना जाए कहियो खाना पीना बनाए लिहे घरे और चलो हमरे साथे तू गन्ना छेले तनिस तो। अपने पर्ची और बचा बाटे, एक टाली रह गया बाटे, चलो छोल छाल के खत्म कर दिया जाए। और भैया गए बाटे मिलिया पहिया गन्ना बेचे, गन्ना बेच के यहाँ अब्बा आइन जाई। तो उहो अपन कटाए वटाए ली गन्ना, चलो चला जाए। हाँ, हाँ, अम्मा, रहे जो मोटका जीजी अपन घरे खाना वाना बनाए ली है, वैसे उतना मोट टाट बाटी खेते में काम कहाँ कर पाई है। चलित बाटे हमहू तुहू, और हमरे मनसेरू मिलके ओके छुलवा लुआ आई दी है, अपन छुलाई ली है, टलिया तो तैयार हो जाए 2 दिन में, अपन चलो। अरे मोरे राम हो, अरे रे रे, अरे बाप रे बाप, हाफा चढ़ के दादा रे दादा। अरे का भरे, का बता हाफत डाफत बाटे है मेरे कहिया मने, कौन तुमको खदेरे बाटे? बिगवा हुआ पड़ गया कि सियार बड़ैला सुअर कौन खदेरे बा तोका? अरे अम्मा, बिगवा नाई पड़ गया हमरे पिछवा, सियार बड़ैला हमरे पिछवा नाई पड़ा बाटे। अब्बा हमार बतिया तू सुनबू ना, तो तोहरो एकदम से ना समझ लियो कि सदमा में पड़ जाबू, सदमा में तू। अरे मोरे रमवा रे रमवा, कौन ऐसन बात हुए कि हमरे सब सुन के ओका सदमा में पड़ जावा जाई? अरे बताओ तो पहले, देखी था हमरो सब सदमा में पड़ा जाई कि नाई पड़ा जाई। हाँ, हाँ बहिनी, बताओ, बताओ कौन बात होए? का वैसन त सुन लिहे बाटे, का देख लिहे बाटे कि ओका सुने और देखे के बाद हमरे सब एकदम सुना हई दास जावा जाई? ए अम्मा, ए, सुनो भाभी, अबहीं है मोटका जिज्जी घरा चटकीला से बतुआत रही कि हमरे नैहरवा से हमरे अम्मा फोन किही रहा, कहत रही बच्ची चली आऊ तू घरा, और अपन धन जायदाद खेत बारी जवन बाटे तवन तोहरे दोनों बहिन के नाव आधा आधा लिख दिया थे। और यह बतियात रही, और कहीं बाटे ई बतिया हम केहू से बताई बताई नहीं, चुप्पे में जाब लिखाई के चली आई बे। जान पाई है, खाली खाली चटकीले से बताई है, वो तो हम पिछवा खड़ी हुई के ना लुकाए के सुन लिहन बाटे, नहीं तो हमहू के ना पता चलते। ई तो बहुत बढ़िया खुशी वाली बात बाटे, अच्छी बात बाटे। खेत बाड़ी थोड़े कउर पाई दिए भैया हमरे ना, उनके थोड़े कउर ज्यादा हो जाई। वैसे तीन तीन ठो लड़के बाटे उनके, अपन थोड़े कउर ढेर हो जाई तो कौन बगज बाटे? चुप्पे मारे रहो तू ही लगे, बहुत तोहरे जौन नबीसी आवत बाटे, थोड़े खेत बाड़ी ढेर हो जाई। मने तोहरे कितना बाटे हो, बहुत जौन तू ढेर बनावे वाला चला हो। देखो अम्मा, हमहू अब खेते में काम करे वाले नाई जाबे। अगर मोटका चलिहे खेते में काम करे, तो हम जाबे, और नाई जइहे खेते में काम करे, तो हमहू घरे के काम करबे, चाहे खेत बिलाए और चाहे बनाए, हम वैसे मतलब नाई बाय अब। सुनो ललिका, पहली बात तो ई, उनसे हम पूछे नाई जाब ना, उनसे कहा जाबे कि तोहरे अम्मा तोहे खेत बाड़ी देत बाटी, धन जायदाद तोहरे नाव लिखे जाती है, ई कुल चीज उनसे हम पूछे नाई जाबे। देखी तो वो बतइहैं अपने मन से कि नाई बतइहैं। दूसरी बात, जौन काम तू करबू, उहे काम उनहु करे के पड़ी। खेते में काम तू करबू, तो खेते में काम मोटका करे के पड़ी। घरे काम तू करबू, तो घरे काम मोटका करे के पड़ी। दोनों जने काम बराबर नाई करबो, तो हिस्सा नाई देबो हमरा हुआ, अइहो जान लेओ। बहुत बढ़िया सोचू बाटे अम्मा, बहुत बढ़िया। उनसे पूछे पाछे के जरूरत नाई बाटे अब, और ना पूछे जायू, जान गबे करियो बाटे, कौन जरूरी है पूछे कहीं अब। देखो, वो बतावत ही कि नाई बतावत ही। मान गएन तोहरे सबका, तोहरे सब बहुत ही गलत करता हो, बहुत ही गंदा सोच बाटे। मने ओकरे भाई नाई बाटे, तो ओकरे माई दादा इन्होंने तो खेतवा दी है कि भाई पटीदार के जाए के दे दी है। कौन मेर सोच बाटे तोहरे सबके? अरे का है, सबके मुँह पे काहे 12 बजा बाटे? मने बताओ, ई गन्ना चले बाटे खेते में, यहाँ छोले है, हम सोचन बाटे कि चलो गन्ना छुलवाए आई, ओकरे बाद आए के घरा खाना वाना बनाई, लेकिन देखित बाटे यहाँ सब जने के चेहरा पे एकदम 12 बजा बाटे। ए, कुछ नहीं भाभी, कुछ नहीं, बस सब जने यह सोचत रहे कि मिलिया पर गन्ना वाला जी के गवा बाटे, कब तक लेके आई हैं भैया, कब तक नहीं लेके आई हैं, वह सोच के यहाँ परेशान रहे, पता नहीं खाना पीना खाए हैं कि नहीं खाए हैं, यह सब जने सोचत रहे। अरे टेंशन ना लियो सब जने, टेंशन ना लियो, यह मेर कहिया ई परेशान ना हो, फोन किहन है, मनसेरू हमरे खाए रहे खाना वाना, ठीक बाटे? तब ठीक बाटे, तब बढ़िया बाटे, बस खाना पीना खाए रहे ना, और कोनो बात के टेंशन फिकर नाई बाटे। यह एकदम से ना खाए जात रहा कि मिलिया पहिया गन्ना लेके कलिए गए हैं, अबहीं तक के लौटे नाई। हाँ, हाँ, देवर बबुआ, खाए लेनो का टेंशन चिंता ना लियो। चलो, चलो, चली खेते में आए अब। जवन थोड़ बहुत छिल जाए, छिल जाए, ओकरे बाद चली आई घरे खाना बनावे। देखा मोटका, ई थोड़ बहुत नाई छिल जाए, जब तक खेते में से केहू आई नहीं ना, तब तक ई आवे के नाई बाटे। और दोनों जनी देवरान जेठान मिलके गन्ना छोलो, ओकरे बाद घरे आवे के बाद दोनों जनी मिलके आपन खाना बनाओ, एका जाने रहो। कौनो दिक्कत नहीं बा अम्मा, कौनो दिक्कत नहीं बाटे। हमरे दोनों देवरान जेठान मिलके गन्ना छेल लिया जाई और घरे आवे के बाद खाना बना लिया जाई। ओकरे लिए तो टेंशन फिकर ना ले बिल्कुल ना, एकदम से ना। अरे जीजी, एका बताओ तू हम्मे, इतना भारी तहार शरीर बाटे, इतना लंबा चौड़ा शरीर बाटे, तू हमरे साथ कमवा कर पाइबू? जितना कमवा हम करबे, उतना कमवा तू कर लेबू? अरे ए ललिका, कमवा भले न कर पाई, लेकिन तहार सथवा छोड़ के भागब नाई हम, बैठी नाई रहबे हम, शरीर नाई देखाई हुआ, जितना करब उतना करबे हम, यार पाई बाटे। अरे का ललकी, का तो एकदम परेशान किहे बाटे भौजी कहिया आए? तोरे पास दिमाग उमाग नाई बाटे तनिक भर, एकदम घास चरे चला गवा बाटे। अबे तोर महतरिया ई तोका नवासा देते, तो तै ना लेते। अब देत बाटे वका, तो वो लेत बाटी। कौन ऐसन बगदी बाटे? काहे एहमेर कहिया तोहन करत बाटे अम्मा? तोहरा अंदरवा तनिक भर समझ नाई बाटे, बुद्धिया तार घास चरे चला गवा बाटे।